का हो किशन लाल? का हाल है? ठीक है। और तबीयत पानी भले है? हाँ, हाँ, सब भले है। कहा तही? का डॉक्टर दिखाने, डॉक्टर जितेंद्र? अरे, वो तो नाहीं दिखाने सवेरे से। दुकानी पे हम रहे सवेरे से, लेकिन दिखाने नाहीं। कहाँ गए? अब हमका नाहीं पता, कहूँ रिसियान पड़ा रहेन, ये हम जानी थी। काहे रिसियान है? अब पता नहीं काहे रिसियान है, नाहीं जानी। कौनो बात होई का? घर में मारपीट होई का? पता नहीं, हम ना जानी। हाँ। हमका सब केहू बतावत रहा है कि रिसियान पड़ा है, कहूँ कुर्सी बैठा है। अच्छा, कतो कुर्सी बैठ के रिसियान है। हाँ। तो ठीक है, रिसियान है, कौनो बात नहीं ना, होई गयो होए, घरे में भैया मेहरारू गडेला है, कौनो बात होई गयो होए। हाँ। एक तो ओकर आदत थोड़ के खराब ही है ना, उ तनिक अड्डा बड्डा बोले होए, तो ओकर मेहरारू है बहुत चालाक भैया, मार पीट दे होए, उहे रिसियान बैठे होइहैं। यार। उ भैया आजकल के लौंडन की ये समस्या है, मारो मेहरारू के खाते खाता और कतो नहीं खाता, ऐसा है। अब चली, तनिक जरूरत यह है उनसे। अरे दुकानिया के लखे फिर? दुकानिया अब का कहा थी, रमेश सेठ हुआ, उनके लदता है ना गोहूँ, तो का कहा थी, उनका लखा देते ही। अब चली, तनिक आवश्यकता है उनसे, मिल लीन जाए। मिल ले। हाँ, चला जाए? चला। चला। हाँ, बहुत डॉक्टर है, तू है नहीं यार। का बहन के तो जैसे यार घोड़ा गुर्रात है यार। कथो डॉक्टर? डॉक्टर? ए डॉक्टर! भैया? हाँ, क्या हो? अरे, क्या? क्या? का बा, का? अरे भैया, का बा भाई? बैठा यार, बैठा काका। का बा हो? का बताई? अरे यार, तू सोवत रहे, हम जाने का कहानी कोनो, वो तो गोटा वोटा गुर्रात है। अरे, तोरा सोवा जाए, मारत आ, लड़के डराई आदमी तोरे घरे। ससिया बंद कैली, ससिया बंद कैली। एक तो हम वैसे परेशान है, सोता था, ससिया बंद कैली, मर जाई हम। अरे, तो सांस लेवे, रान पड़ोसी ने सोवे देवे, तोरा सांस अरे यार, रान पड़ी सोवे चाहे जिन सोवे, भट्टे कोलिया जाए। अरे, पूरी धरती ले लिया, भौं, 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 पूरा गाँव बेअत्त कैले है, आही है, जान ले, परेशान कै दे है यहाँ। का बा भैया? रोज कीर्तन गावे के हमका सब केहू लियाए के जात हन। अच्छा। समझता है? हाँ। रोज लियाए के जात हन। भैया बस 1 मिनट रुका, आवत हैं। 1 मिनट रुका रहा। जाने? सब केहू रोज आवत हैं, जात हैं, लियाए जात हैं, कीर्तन भजन हम गाइत है। हमका लियाए गएन दादूपुर। केकरे किहाँ? सर्वेश सिंह किहाँ। अच्छा। लियाए गएन, कहन डॉक्टर भैया चला हुआँ, बहुत भीड़ लागत, तोका कीर्तन सबसे पहले गाया। हुआँ जाए के बैठा रहे, सब बारी बारी सारन हमरे सामने गावत रहेन। हाँ। प्रमोद गायल, हाँ। जियालाल गायल, हाँ। और फोटो का गायल, हाँ। किसनवा सा जेका बोले ना आवत उहो गायल। हाँ। राम धिया भैया हमका एक्को आखर ना कहल, डॉक्टर भैया तू गाना गायल। तू पीछे बैठा रह गया, हाँ? पीछे बैठ मजीरा बजावत रहे हम। इतना विश्वास मान ले भैया कि हम रहे नहीं। हाँ। नहीं भैया, आपका और मौका न मिले दीत। हमका और न गावे देते हैं। और न गावे दीत। कहो भैया, इहे जान ला कि हम इहे रात भर हम जौन अटे दू ठी नींद के गोली हाँ। खाए, अच्छा। कि नींद आ जाए, सोई जाए। अब पता चला कि नींद के गोली न होए, हाँ। वो खुजली गोली। अरे राम। रतिया में खजुआए। हाँ। अबहीं नींद आए, ताई के सोवत रहे। आइके जगाए दिहा तू भैया। हमका तोर के काम रहा तोर से। कौन काम रहा? अब तू आपे दुख पहले ले परेशान, हम तोका और कौन दुख दी? हमका ई बतावा, आज हमका कीर्तन गावे फिर गोहराए है। आज गावे देइहैं कि नहीं? आज न गावे देइहैं। हाँ। तो तू ही लोटे लागे कपड़ा सपड़ा उतार के। नंगाई जाया। नंगाई गया? नंगाई गया। आ जौन पब्लिकिया बैठी रहे। कुछ नहीं, नंगाई गया, कह दे, आज हमका नहीं गावे देते। आज हमका गावे के मौका देहेन। हाँ। तुरंते गाउब हम। तड़ाके। मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। का भैया, कीर्तन भजन में बेवफाई हो गया, तू प्यार में। बेवफाई माई बिना ना गाउब बे। हाँ। गाउब से सारे हमका गावे के मौका नहीं देहेन। उनके बिना। उनके बिना बेवफाई गाउब। अच्छा। और फिर गाउब। ओकरे बाद। मुझको दफना के जब वापस आएंगी। एक तू कीर्तन करे जात है, हुआँ अपने दिल के दर्द बतावे जात है। कभी भी ना हमका गावे नाही देते न का ससुर? ए, तोहरे पास गाना बा, मुझको दफना के, अब बतावा जात है कि कीर्तन भजन करे तू, तो मुझको दफना के, ऐसे यार, एक बार का भवा, कहूँ केहू के निकासन रहा, बुलाए रहन हुआँ गावे बिना। हाँ। और जैसे हम गावे शुरू करे, माइक देहन भयवा, हाँ। वैसे जौन आटे गाना गावे चालू करे, हाँ। मैं दुनिया तेरी छोड़ मारो खाबे तू, मारो चार लौंडा सारे नायन उठ के पकड़ के पहले हमका कान बोजाए, कान बोजाए, कैसे ऐसे करे अरे राम हो, अरे राम हो। तू काहे यार, अरे राम हो, अरे राम शरीर देखा कहाँ पर शरीर पेल के बहा देता हमका तू। ऐसे हमहू का करे रहेन। हाँ, तो तू निकसने में मुझको ऊ गौबे का काटी गाना कि मैं दुनिया तेरी छोड़ चला, तो मनई गए हुआँ बढ़िया भक्ति गाना गौबे, और कुछ ललना लाल होइए, पीला होइए, हरा होइए, एका गौबे कि का कहानी। आज हम गाउब ललना लाल होइहैं, आज तो ललना पीला होइहैं। हाँ, तू हरा कहा। हाँ। ठीक है, आज काली माई थाने और हुआँ जहाँ कीर्तन कहे आए, हम पहुँचते में ललना लाल होइहैं, पीला होइहैं, हरियर होइहैं, ऐसे गाउब। ठीक है। मरिहैं तो ना। हाँ। चला ठीक है भैया, संझा कहीं मिले होए। ठीक है, जय राम जी की। जय राम जी की। चलते हैं।